अम्मा हो। का भैया? कहा तई हमार पैसवा 30,000 रुपया दे अरे मोर भैया, सारा पैसवा तीन गम्मा खाई जो, एका पगला पगला ग्राम सभा में बटबे नाय भवा, प्रधानी मा लइका हार गवा। दे भैया पैसवा, कतौ जात नाय न महीना अरे तो अब अम्मा 4 का करी अब? अब का करी, अब पकड़ के तलाए, सारा पैसवा तिये खाए ली। मुला हम दे तोहका ही, तोहका जानब कि हम हमसे देखा, प्रधानी से नाय मतलब है, सीधी सी बात यह है, कौनो कामो हमार नाय भवा है, पैसा दे। अब चाची तू ही देखा कह के आ रहू कि भैया प्रधानी भियान भेलाई ले। कहे त रहे बेटवा, मुला ई नाय जानत रहे कि हमका ये गाँव वाले जानत हो, ई दलाल दई जरकनाथ। भैया एक मौका दे, काका एक मौका दे, माई एक मौका दे। अबे मौका दे सुना, अब केथक मौका दे? मौका हमका ई चाहे, हम जाते ही नहाए के आई, प्रयागराज से कुंभ नहाए के आई, भैया, हम जात ही कमाए, कमाए, पाई पाई चुका देब काका, जुबान कीमत जाए। अब कौन तोहरे जुबान कौन कीमत समझी? जुबान का कीमत हाँ? तू भाग जाबे, देखाबे नहीं करबे। नहीं काका, ये बात गलत जाटे, जौन कह देब करबे। वो तो अरे कहे तो बहुत कुछ रहे, तू का कह दे? बताओ, महीना 2 महीना में हमार मूड़ काट लिए तुम्हारे लड़के। बाबू, तोहरे पता चला के नहीं, भाग जाता है। हाँ, तोहरे चोरी से 20,000 रुपया इनसे इनकम दे है, तू जानते ना अबे। ले। ओका मांगा, हमारे पैसा देवावा अब इनसे। अरे भैया, नकारत ना न देब, वो हम कहा अरे, तो कब देबू? अरे, जब होए तब देब। अब भाई, तोहरे का बचा है, हमका बता दे, कहाँ तू हमारे हमारे बचा, हम तो लूट गए। तो लूट गयो तो हमारे कहाँ से कर्जवा पटे अभी? अरे, चाहे खेत बेचे, चाहे घर दुआर बेचे, हमका चाही रुपया चाही, ना हम घर से निकाल देब अब एक आध साल अब गम करा सबके भाई, अब का बताई अब। इतना ब्याज हो गया, सोचा था डबल तिबल हो जाए भाई, ब्याज अब चला। अरे हियाँ मूड़ दइ न पवा, हियाँ हम ब्याज कहाँ से देबे? हाँ, उहो तो बेच जाए। गया, धनुष गया, धर्म, धर्म आ गबे भाई। ये करे दलाल के चक्कर में ही जैसे नाती मिल गए, का पगला पगला खाई गवा। सारा पैसा हमारे जान थोड़ा खाई, काव खाए ने, ये लइके ना आपे बनवाए बिल्डिंग खड़ी के ने। अरे भैया, कॉलोनी हमारे पहले पिछला प्रधान भरे रहे। हाँ। काका, सब जितना पैसा दे रहा भैया, सही ईमानदार बता दे, कन्यादान में दे, सब शादी ब्याह में भैया दे। आज तू हमका होश में देखा था, जब से वोट मांग के यहाँ तब इनका हम नशा में देखा था। अरे नशा में हइये यहाँ जात हुआ, हुआ देखा था, गिर गिर परत रहे ने। कन्यादान कहा थी ओका, अपने कमाई से करते कन्यादान का, प्रधान का ऋण कर्जा लेके प्रधानी लड़त रहे, जने कन्यादान करता। प्रधानी लड़ावत रहे, तो खाए, कन्यादान दे बा। प्रधान का तो लूट ले है। मारा तो सीधी बात यह है, अब एक मतलब यह है, जब तक कर्ज न देबे, तब तक हमारे किया काम धाम करे पड़े, ओकर प्रधान करें आप, चाहे इनसे करें। ये सब खिया जानत हुआ, सब खिया ये नहीं जानत हुआ, करे पड़े। हाँ, तो गोबर गोबर पानी और जानत हुआ सब, कोयर पाती सब। बोला। हम तो भैया मंजूर है ना, हमारा पैसा दे आता हूँ, तो आप चाहे प्रधानी लड़ा, चाहे तो का सब काम पूरे गांव करे के पड़े। पूरे गांव काम करे, ओकरे बाद जब पैसा दे जाए, तब उनका छुट्टी मिले। हाँ, तब तो आज छुट्टी बा। बतावा। नहा धोए का, ई गठरी, गठरी बहावा। हाँ। जाता है, हम ना जात हुआ सेतुआ। पहले हमारा जौन आटा है, पानी भरे कह रहे हैं, लड़कियन दो चार छठ चड्ढी में हगे, यहाँ पानी भरा को। चला, ओका जानत हुआ, ओका धोए के साफ करा। हाँ। माई, एक मौका दे, माई, एक मौका और दे दे तो। कौन मौका तोहका दे दी अब? एक मौका और दे दे माई, हम ज्यादा कमा, घर पाई, पाई, नहीं भाई, हमका विश्वास नहीं है। एक तोहरे ऊपर अब एको पैसा विश्वास नहीं। मौका अब एको न दीन जाए तो हाँ देख लिए। हाँ, एक दिन के तोहका मौका न दीन जाए, तोरे पर तो विश्वास उठ गया। और नहीं तो जितना जेकर पैसा है, कर्जा ऋण भरवा दे, तू जा छुट्टी। हाँ। जा, चला जा, 20,000 देबे हमारे, 30,000 देबे इनके। कहा काका, हाँ, जवानिया ही गुलामी बिता दे। हाँ, हाँ, तो हाँ, ऐसे जोन कर्म किहे यहाँ, तो ओका, ओका झेले के पड़ी। ऐसे मेहरारू पैसवा तो खूब जानत हुआ, कहे बस। मेहरारू दवा दे, सुना। मेहरारू सब घर तो बन गया, सड़क बन गया, बियाह करा दे। नहीं, नहीं, अगले पर इनका मेहरारू के शौक किया है, पैसा के शौक पूर कर दिया, इनका मेहरारू ले आ कर दिया, वो शौक पूर करे। अगले पंचवर्षी में कोनो दूसर प्रधान पकड़ा, वो काम हो जाए। हाँ। वो हो जाए, मेहरारू को मेहरारू को आई जाए तो हाँ। मेहरारू मेरे घर में है, भैया, इनका जो लूटे लाटे। मेहरारू को ना है, तो ओका सीधा जानत हुआ, वहीं सिंगेरपुर पठाई दीन जाए। अब मेहरारू वहीं मिले, हियाँ ना मिले। जौन तू कुछ जौन करम करत हा ना, तोहरे मेहरारू आए तीन बादव चली जाए। काहे इनके के सीखे? हाँ। दुनिया से ऋण कर्जा ले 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 एका प्रधान, प्रधान के माई फैसला करिए, पैसा वहाँ जो मिले कि काम धंधा होए। ये सब खिया जानत हुआ, 1 घंटा सब खिया रोज संझा सबेरे तोका काम करे के होए बस। हम होश से बोले, हाँ। नशा में नहीं, नशा में नहीं। हाँ, नशा में ना है भाई, जानते भाई, ठीक है। नशा में ना आया, तोका होश में कहत है, सब खिया काम करे के पड़े, जब बे पैसा पट न जाए। पटे? हाँ। पटे। भौजी तो लड़िका समझाएगा, हम समझाए, चला। ओका भौजी दिखा दे, भौजी या बैठी है। लड़िका समझाएगा, हम चला समझाए। एक मिनट, अबे ना, साला, ये करे पैसा पा, गठरियन के अब इनका देख के बड़ा डरौ लागत है, कौन भरोसा है, का करे? हम नहाई के आई बस। नहीं, नहीं, बिल्कुल ना, तोका जाए खिलाए है, बस एका जान लेना है, मारे लाठिन के भाई गिरा देबे। इनका भरोसा करे लागा। हाँ। हमरे घरे भागे चाहता है। हमरे घरे रह जाए काम करे तो हम ना जाने, हम प्रधान के दे, प्रधान हमार रुपया दे, बस हम कुछ ना जाने। हम दो चार 10 दिन के मोहलत हम अपने बाप के चोरी दे। चला ठीक है। दो चार 10 दिन के बाद हमका रुपया मिले। चला व्यवस्था करब कुछ। आ तोहका कतौ जाए के ना बा, गाँव भर सब किया काम करे के है, बस जान ले। हाँ। नहा धो कतौ जाए हाँ, कुछ ना। भेज दे हमरे किया बाबू। हाँ। आज से काम साम हाँ, जाए भैंसी के जान थोड़ा गोबर काढ़े, ओकर पानी पियाया, और घरे के चूल्हा सूल्हा पोते, ई सब पूरा काम तोहरे जिम्मे बा। हाँ। जब हमार कर्जा पटाई ना, हम बांध उठे। माई, ए माई। हाँ, का कहत है? माई, माफ कइ दे। कहत है तोरे गोड़े गिरत है, तोहार तेरही इतना धूमधाम से कह दे माई, पूरा समाज तोहका नाव करे। तेरही तो तय कह रे, हमार आवे में बाकी लगाए, हाँ? हाँ? कि तेरही तो हमार कइ दे है तय। मरे। अबे तो बाकी लगाए हाला, घर दुआर सब बिच गया, खेत बारी बिच गया, लड़का हार गया प्रधान। अबे हमार तेरही तो करे बाकी लगाए, हाँ? उनके पैसा कन्यादान करे तो हम तोरे, हाँ, अपने पैसा करबे, गारंटी जाए दे माई। नहीं, पैसा तू कतौ जाए के ना है ना। हमार तेरही तू रह दे, हमार कर्जा दे दे, तब जाया। हम माफ न करबे। अपनी कमाई से कन्यादान के हे होते। चलो। हमार पैसा कर्जा हम माई के प्रधानी लड़ावत रहे तो लइके कन्यादान दे हे। जा कर, जा, जा। का करबे कराओ तोहसे हम। जा काम तय कह दे, जा।